सबके नमस्कार। पंचदी बौद्धि कॉमेडी में आप सबके स्वागत बा। देखा भैया, आज के कॉमेडी में मुख्य विषय ई बाटे कि देखा, माई बाप से बड़ा दुनिया में केहू होत नाई, लेकिन बड़ी बात ई बाटे, जब बच्चा छोट रहत है, अपने माई के कितना मानत है, अपने भैया के मानत है, भैया खियावत है, खात है। अगर एक ही रहे न जाए, पहले भैया खियाए तब अपने खाए। लेकिन भैया जब बड़ा होत है, तब का हो जाए, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे, जब शादी ब्याह हो जाए, पढ़े लिखे के बाद, जब भैया सब कहिए कि घरे वाले कि बदले ना, भैया बड़े बड़े मनई देखे, हम कहत भैया बदलब ना। अरे बियाहवा होई तब बदलबा न, बदले वाली मशीन तो बाद में आवत है, तब बदल देते। त भैया हो, हमार कहे के मतलब ई, कितना बड़ा मनई रहे, सब ऐसे ही कहत है नो बचपन में, हम बदलब उदलब ना, हम ना बदलब। बहुत बड़े बड़े देखे हो, बहुत मनई थूक के चाट ले जाते हैं। कौन बातू भरोसा ना आइबे, बदले के तुरंते बदल देही। जेका कहते हैं जीती मक्खी निगलना, आँख में धूल झोंकना, सरासर बेईमानी करना। तो भैया बहुत ऐसन बात बा। जब आ जइहीं बियाह बाद महारानी जी, उनके दोष ना दे भाई, काहे ना दोष दे भैया, के बाद महीना 2 महीना साल के मान, लेकिन भैया बदल गए। तब जान का हो जाए, जवन माई से इतना प्रेम रहे, बिना माई से पूछे कुछ न करिहें, त ऊपर पर आई माई, माई के देखत न बड़की माई की देखे, जवन वो कहीं तवन। अरे कभो कभो ऐसे स्थिति आ जात मनई के सामने ना, दोनों सामने आ जाइहें, वो कहीं यहाँ जा, तब तो दुल्हनिया कहे ऐसे करे तो वहाँ जा। माई सोचे हमार बेटवा हमार कहा करे, कैसे न माने हमार कहा। लेकिन भैया उन्हें का मालूम, बेचारा का करे। तब तक जो उन्हें ओकर दुल्हनिया आँख दिखाए, जान लिहा, जान लिहा। बेचारा आजकल मनई, ज्यादातर मनई बे गुलाम होत है मेहरी के, पता न कौन खरीदल जिसे बिचाई जाए। अरे बड़ी गुलामी देखी। तब भैया जाए के जाना चला जाथे, कुछ मनई चला जाथे, अब कुछ मनई थोड़ा चालाक होथे, कुछ मनई माई कोरी हो जाई, कहे, "चुप, हमें सिखोबे तई, माई जन्म करम दे बड़ा केस, तोर कहा करी, अरे तोर जो तो बताओ।" लेकिन नहीं, कुछ भैया गुलगुल साँप होथे, गुलगुल साँप और मुहावरा बड़ा मशहूर बा, जानते हो कहीं गुलगुल साँप, ई का मनई होथे जानता है? दोनों मिला रही, न इनकर सुनही, न इनकर सुनही, जा अपने मन करही, करही और करत रही। तो भैया देखा, तब वो एमे दोनों सुखी बा, सुखी हो जाते हैं। काहे के मतलब जौन सब बदल जाते हैं। और भाई, जौने भाई के देख भैया, बचपन में हमार भैया हो, ओका पहले खियाई दे, ना कहीं चले, वही भैया बड़ा होत, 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 होत जब बड़ा हो जाए, सदी ब्याह हो जाए, और नवो भरे मान ले, तब जानते हैं, अरे छोड़ा जाए दे, छोड़ा जाए दे, वो प्रेम घटे लागत है। अब प्रेम घटते, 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 घटते दरार हो जात है। ऐसन दरार होत भाई साहब, जौन घरा रहत है, आपसी परिवार, वो हो जात है, जानते का? खानदान। और जौन खानदनवा रहत है, वो अलग-अलग गाँव हो जात है, इतना बिखराव हो जात है। तब भैया देखे, कुल दोष दुल्हनी नाई बा। अरे तोहरउ बा का, तोहार इंजनवा फेल होई बाटे, दिमागवा नाई काम करता बाटे। मनइया बोल, "अरे भैया, जब से दुल्हनिया आज ने, ओकर मतिया ही मारी बा।" अब पता ना ओकर मतिया मारी, केकर मतिया मारी बा। तोहार मति कैसे मार गई बतावा? माई तोहे जन्म दे के दोनों 25 साल, 30 साल तक केहन, इतना मेहनत केहन, तोहार मति फेल हो गई 21 साल में। मति सती कुछ नाई। जितना मनई भैया देखत है या समझा अपने घरे दुआरे आसपास देखा, जितना मनई माई सताई के मेहरारू देख अलग होई के कुछ भोगत हैं, कुछ इक्का दुक्का हैं। भाई जी सर्विस कइ लेन चला गए। अरे माई के सेवा करे जा, माई रोज न मिले। और अगर भाई अपने मेहररुआ के एकही बड़की माई समझत है, समझत रहा, कौनो फायदा ना आ जाए। यही नाते माई के पहले माने, बाबू के पहले माने, करे बाद दुनिया के जाने। अगर हमारा बात बुरा लागत हो, लगाई दे, ऐसी का गम हमें कमेंट करबा तबे मालूम पड़े। और दूसर बात ही भैया देखा, सबके ख्याल रखा बराबर बराबर। और हाँ, भाई से परिवार में प्रेम रहे चाहे, अब मनई रखबो करथे, जवन जवन नागराज, सांपराज, काला नाग, मोटा नाग, छोटा नाग, अइसन से मनई आ जाई ने, भरमा देथिन कुल हो। सही मनई गबड़ा जात है, जाए चाहे जौनपुर चला जाए, मछलीशहर, बदलापुर, हेरत रहा उन्हें। जवन भैया पढ़ी लिखी घरे रहत हैं, संस्कारी रहत हैं ना, उन्हें परिवार चलावत हैं। आ जवन कमन कम पढ़ी लिखी हैं, अब भाई देखा खराब लग जाए तो हम सबके संस्कारी घरे जियावत है तो ओकर रहन सहन, चाल चलन, व्यवहार कुल बढ़िया ही होत है। आ जवन ओइसन रहत है ने, उनकर बस थकारी गदगद गदगद मुँह गाँज देही, बब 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 दिन में बोलबाई करिही। सुना ऐसे ही। ये नाते भैया देखा, पहले माई कहा करा, सबके सुना करा अपने मन से। और त और अगर ई सोच ले, नाही हम अलगे रहबै, मेहरारू कहे भैया, ई हम बुरा देखब ना, ना, अगर ये तो रही, ये तो हम ही रहब। जवन पगलेट रहत हैं, कम बुद्धिमान, अरे चुप रहो, चुप रहो, समझाए दे। और जौन और ज्यादा हैं, वो लइके अलग हो जात हैं। और जौन सनगर मनई हैं, मारे दू तड़ाका, चुप। अब बतावा, जौने घरे माई की इज्जत न होए, और हे दुलहिन लोग, तोहू सब काल मायू बनबू, और वही दशा तोहरो आए। ऐसे नाई बिगने आए, सबके दशा वैसे ही आए। ई नाते भैया, जैसे प्रेम बचपन करा, वही प्रेमवा बढ़ाए जा। कहत हैं पेड़ बड़ा होत है तो पेड़वा मोटात है, फल फूल ज्यादा देत है, छाया देत है। वैसे ही प्रेम वाला पेड़वा बढ़त रहे, बढ़त रहे, बढ़े परिवार। कहत है भैया धीरे धीरे और बड़ा हो चाहे और में सुख शांति आवे चाहे, लेकिन नाही एका कैंसर नामक रोग हो जाते, कैसे रे, एका डायरिया, एका खेर निकल जाता है, ले ले सब अलग हो जा, माई छोड़ दे जा, छोड़ा माई के। एहमे बहुत जने भाई देखे वाले होबे, जे अपने माई के घरे छोड़ दे बाटे, हाल चाल ना लेते ठीक से। अब मेहरारू लेके लंदन के बाटे, के बम्बई के सूरत, पैसा अटत नाई बाटे। शहर में कहीं दूध घी कहीं, बेटवा कहीं, लेकिन माई देख ना कहीं भेज दे 200, 400, 500। देखा भाई, जे भेजत होई तो ठीक बा, तो अच्छा लायक बेटवा है। आ जे ना भेजत बा, तो के तू सब समझा। ई नाते भैया देखा, ज्यादा कहे पे बुराई बा, अब बुराई कुछ नाई पे कहा तो सब असर कहाँ होत बाटे। तो भैया देखा, आज के कॉमेडी में यही बात हम बतावे चाहते हैं, परिवार में कैसे रहे बाटे। तो ई सब आप जनता हुआ, हाथ जोड़ के विनम्र निवेदन बा, ये वीडियो हमारा अच्छा लगा बा, शेयर कइके, कमेंट कइके, लाइक कइके,